नहीं झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो, नहीं झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। अहवा बिताइला दुपहरिया बिताइला, अहवा बिताइला दुपहरिया बिताइला। एही झुलनी के छैया गोरी हम जिनगिया बिताई देब हो, एही झुलनी के छैया गोरी हम जिनगिया बिताई देब हो। जानत हू करेजा, तोसे बिना बतिया किहे चैनवे नाहीं रहत एकदम। एतना बेचैन रहित है कि का बताई। अरे रानी, तोहरे बिना हम मरि जाब। बिना बतिया भये जैसे लागत है का हैरान रहत है एकदम। कहो करेजा, एक चीज और बताओ तनिका, एतना हम बेचैन रहित है तुहे खरती, और तू बताओ रतिये से फोनवे नाहीं मिलाए को नाहीं, ऐसे प्यार करत हो तू? कैसे फोनवा वनवा लगाई, जब जानत हो आज 4 दिन से रिचार्ज हमरे कायम खतम होइ गवा है। तुमसे कहे रहन आज 4 दिन से कि रिचार्ज करवाई दिहो, लेकिन तू करवइबे नाहीं किहो, और दूसरे केहू से कहे होते तो तुरंते करवाई देहे होत। देखो करेजा, दूसरे का नाव तो लिहू न पहिला नंबर। बताओ हम तुहे खरती काव काव किहन, एतना परेशान बाटन। मने राशन लइके कोटेदार हियाँ से तुरंते बप्पा के चोरी लइके भागेन है, जाइत बा बेचे रिचार्ज करावे खरती। और तू कहत हो कि दूसरे से कहे होइत, मने हम तोहरे पीछे मर मिटित बाय। आपन जौन है दादा वाला जौन साइकिलिया रहा, तोहरे बर्थडे गिफ्ट दिए खरती हम ओका बेच दिहन चोरी चुप्पे। और काव काव किहन तुहे खरती, और तू ऐसा ऐसा बात बोल देत हो। मने हमरे बप्पा एतना मारिन रहा हमें जब साइकिलिया बेचे रहन, लेकिन हम सहि लिहन अपने करेजा खरती। हम कहन चाहे जौन हुए, कौनो दिक्कत नाहीं है। अब आज राशन देखो, रिचार्ज करावे खरती लइके जाइब बेच के, अब तुरंत रिचार्ज कराइब हम तोहरे में। ठीक भै बाबू, हमरे गुस्सा लाग जात है तो गुस्सा में कहि दिहन है, लेकिन 299 वाला रिचार्जवा करायो, काहे से हमें वीडियो उडियो बनावे के रहत है, तो खतम होइ जात है डटवा जल्दी से, तो थोड़ा जल्दी जाके करायो। ठीक बा करेजा, यह तुरंत सरपट्टे कोटेदरवा हियाँ से लइके रसनवा भागन है, सरपट्टे जाइत बा, नहरिये पहुँचा हन, हाँफत डाफत, बस तुरंते जाए के अब बेचित है। और ओकरे बाद तुरंत रिचार्ज कराइत है तोहरे में, काहे से हमार जेरा निकरि जात है जब तोहार फोनवा नाहीं आवत। हम खुदे एतना परेशान रहित है। का रे सारे अपलक्षियवा, तैं ई रसनवा कोटेदरवा से लइके त बजरिया में कहाँ जात बाटे रे? ओए केसे बतियात है, कहाँ बेचे उचे के बात करत है रे काव? मने सारे कुलच्छनी त एतना बड़ा होइए। रसनवा त बेच देबे सारे, काव खाबे रे? खाए बिना मरि जाबे सारे, झुराई जाबे खाए बिना। मने अनजवा सारे खाए के मिलत है कि ओका बेचे खरती मिलत है रे? अरे, अरे बप्पा, बप्पा तू कैसे आइ गयो? हाँ, अरे हरदम एक गड़िया पिछवा हमरे काव लाग रहत हो तू, सूंघा करत हो कहाँ जाइत बा, कहाँ आइत बा, हैं? मने ई कौनो नीक उतीरा हुए? पिछवा पिछवा तू कहाँ लाग रहत हो? का रे सारे, तो दलिद्दर जब होइ गए, एतना बड़ा नीच होइ गए, तो पिछवा लागब नाहीं। मने सारे दलिद्दरवा ते हमार साइकिलिया बेच दे रहे गर्लफ्रेंड के बर्थडे गिफ्ट दिए खरती, ओकरे बाद ते आज रसनवा लइ जात है बेचे। मने सारे खाए बिना निकुल जाबे कि नाहीं रे? हैं? बताओ सारे, खाए बिना मरि जाबे, और हमरे सब तो मरबे करब, तहूँ सथवा मरबे। अरे का भो राम खिलावन, का लड़िकवा के बड़ा डांटी डारत हो, का बात है? यह में नाई डांटे के चाही भइया। अरे जवान जुहान होई गे बा लड़िका, तो तनिका आराम से बतिया करो। अरे का भइया गोर्रे, ई बोरियवा ओरियवा लाद के रसनवा के तू कहाँ नहरिया घूमत बाटे हो? का बात है भइया? अरे पेलई भइया, तू ही समझउतो एका सारे का अपलक्षियवा के। मने सारे का बताओ, गर्लफ्रेंड के मोबाइल में रिचार्ज करावे के चक्कर में एतना परेशान है, बौराई गे बा। मने दिनों रात सार फोनवा से बतियावा करत है। मने हम सोचित है कहूँ पगला उगला न जाए सार। मने बताओ, आज रसनवा कोटेदरवा हियाँ से उठाए के लइ जात बा बेचे, खाए बिना मरि जावा जी कि नाई मरि जावा जी, बताओ। तू ही एका तनिका समझउतो, मने ई नीक करम करत बा, हैं? को भइया गोर्रे, इहे कुल करबो यार? मने तुहन नीक सूख हम जानत रहन, और तुहूँ यह कुल मैटर में बाझ गयो, हैं? मने ई नीक करम हो तोहार? मने खाए के घरे राशन पानी आखिर में चाही कि नाई चाही? पाए बाटो तो घरे लइया ओका राशन रखे चाही, खाना बनी खाबो, कि मने भूखन बतियाबो केहू से, हैं? अरे पेलाई काका, काव बताई, हम बिना बतियाए रह नाई पाइत, हम काव झूठ बोली तुहसे काका। इतना हम डीपली घुस गए हन प्यार में कि अब काव तुहें बताई काका। हम नाई खाब चल जाई, लेकिन बिना बतियाने हम रह ना पाइब। भूखन हम रह लियब, लेकिन बिना गर्लफ्रेंड के हम रह ना पाइब काका, समझो। राम खिलावन भैया, ऐसा है, एकर जल्दी से देख दाख के कहूँ शादी बियाह कइ दियो, नाई तोहार घर दुआर कुल बेच दी। एकदम मतलब पक्का वाला आशिक है, दिल जले वाला, समझो। अब बहुत एकरे पीछे परो ना, लइ जाओ कहूँ जल्दी से देख दाख के शादी बियाह कइ दियो एकर, और नाई तो बर्बाद होइ जाबो ऐसे। नाई काका, हम जैसे सच्चा वाला प्यार किहे हन, हम अपने करेजवे से बियाह करब, एका जाने रहो। हम केहू और से शादी बियाह न करब उरब, चाहे जवन होइ जाए। अच्छा ठीक बा, घर दुआर ओकर बताओ, वही के घरे बातचीत कई जात है, शादी बियाह तो ओकर तय कराइत है, कैसो हमरे सब लाग के, और लई चल राशन वासन पहिले तक घरे धर, लई चल हम बताइत है, रिचार्ज के पैसा हम दीत है, चल। हाँ चिरौंजी भैया, तनिका देखतो संभरते हो एका, कैसो हमार जिंदगी बचौते हो, नाई भूखन मार डारी सार। हम का बताई, हमार तो दिमाग नाई काम करत बा कुछ। ठीक बा पेलई काका, अगर तू कहत बाटो तो लई चलित बा धरित है, तोहरे जिम्मेदारी है बियाह करावे के हमार। चिरौंजी काका का वो तोहार, बाकी हम बप्पा के ऊपर तो भरोसा नाई करित बिल्कुल। हाँ, हाँ, गोरे बच्चा, तू लई चलो बताई, लई चलो घरा धरो तू, अब्बा हमरे सब चलित बा। राम खिलावन चलो, तैयार हो फट से, चलो ओकरे लड़की घरे चला जाए, बातचीत कई के आवा जाए।